कामे जाबे, नहीं तो घरे खर्चा कैसे चली? चले चाहिए, चले, हम बात है, चाहे चले चाहिए। भैया जी, अब कामे जाए, खाना बनवत है, झाड़ू पोछा सब करत है। तो का खाना बनवत है, तब तो हमें पूरा है। तब तो तोहार बाप कहे कि चलत ही रील बनवाए, केहू पकड़ऊ वाला नाहीं बाटे, कैसे बताई? अब चलत ही आज बनवाए। कहाँ चली गए हैं, कुछ पता ही नहीं लागत है। हियाँ का कर दिया तू, पहले ही बतावा। रील बनवत रहे। रील बनवत गया काहे का? हम कमरा में भेंट नहीं पाए तो तू हियाँ रील बनवत गया आई के? हाँ, तो का करी, हुआँ ना आवत रहे साफ, तो ई भी नहीं आई गई है। ओहो, मतलब हुआँ ना साफ होत रहा, हियाँ आ गई बरामदवा में। कहा कि खाना काहे नहीं बनवत गया? हम ना बनाऊ खाना। जब बनवा तनी कही कि मोबाइल पकड़ ले, तब तो ना पकड़ लेते। सवेरे वाला बिना खाए पे हम करे काम पे, ठीक है? तो का करी हम? का करी हम? खनवा के बनाई? हम ना बनाऊ, जा बनाई जा। हाँ, ठीक है, हम कमा के ला के देबो, रुक, रुक गया। ऐसे कैसे ना देबे? हाँ। शादी के लाए ऐसे ना देबे? देखा तो, तो इतना दिन हो गया है, ना टाइम पे खाना बनाई, ना कुछ दे दिया। और रीले रील, रीले रील बनाए, एक तो जातो वहाँ लाइट नहीं, बताओ क्या है, आज ना तो कल जाबे करे। तोका कही कि तनी पकड़ ले, तब तो ना पकड़ लेते। कुछ ना है, मेरे रोज फालतू ये मन से दो ना का है, सब सुनत रहा, तू ना सुनते हमार तनिको। यह तोहार जौन बोली है ना, यह जौन अटे हमका बहुत खराब लागत, तुका बता देते हैं। ये खराब लागत है। हाँ। हमें इनका डांटा, अपने आप का ना देख पाया कि जान हम तनी की खाना वाना आज जाके बनाए ली, रील बनावत है। दोपहरे आए ही छुट्टी, सवेरे गए रहे, चाय ठीक बनाई, ढेर हुए पी गए, अब नहीं रोटी नहीं सेक पाए। अच्छा, जा रहा है, जा, जा बनाई ले, हम जा रहा है, जा रहा है, का इनका चल, इज्जत से खाना बनाओ, दिमाग में खाना बनाओ, जा। का कर दिया है यहाँ? हम रील बनवा रही। रील बन गया, रील बन गया। औरो सब मेहरारू वहाँ जो बाटे, वो तो नहीं बनाती, तू है बना रहा। सब मेहरारू जो करेंगे, वो हम ऊपर पे। आयो रे माँ। का सही का? का कुछ तो भावे? तू सुनाइए। सुना ना, तो हम का इतना जोर चिल्लावे, सबको सुनाए है ये। तो तू ही सब बोलो, और जैसा बोली जाती है। हम का बोला होते? सब बात कर रहा है। अरे यार, पंखा है क्या? अच्छा, ये बताओ। हाँ। कै बजे खाना खाते तू, पहले ही बताओ। हाँ, हाँ, छोड़ा, हम तो खा ली, समझ। हमें खाए थे? हाँ, हाँ। कै बजे खाए? 12 बजे खाए? देख, कै बजे खाए? ये 1:15। 1:15? हाँ। चाय बनाए के सवेरे देहे रही ही, या हम कामे पर से लौट गए, अब एक कप चाय नहीं बने पाए हैं, हैं? अरे तो यार, इतनी नीक मेहरारू वहाँ तो खाना खा लिया, तो नहीं देख लिया। तो का मजा लगता है ना? भैया ठीक है ना, तो उनका चिल्लाता है। एक रोटी बनवे के नहीं भैया, ठीक कहा था भैया, ठीक खा। अच्छा, ये बताओ, हाँ। तो मेहरारू ना टाइम से बने खा लेती है, पहले ही बताओ तुम। हम खुद बनाई कब? वाह, सुने? अब यार, इनका एको दिन भैया, एको दिन ना कहा बनवे खाना। और तनी कह दे कि मोबाइल पकड़ लेना, तो मुंह में दूर भागत है। बस करा, कह दी। पकड़ ले। का बस कह दी? ये सब यार झूठ बोल रहा है, हम झूठ जिन बोला यार, इनका तू बढ़ावा दे रहा है। हाँ, भैया झूठ बोलिए ना। फोन लगा दी तो का इतना विश्वास? अरे यार, शांत रहा यार। अरे यार, तोहरा यार, फोन लगाओ तो तबो विश्वास ना हो। खानवा बने कि ना बने, का बताओ। सुन ले। हाँ। जाए के बनाई ले खाना। सुना, पहले हाँ। सुन ले, हाँ। तो का भी सुनवा दे सही है। तू आपन है, ना हो ये नहीं लगा दे, झगड़ा लगाए। सही बात काहे सुनी है? एक काम करा, हम घरे अब मऊ रहा, काम में ना कर, जा। ऐसे कैसे ना जाबे? ना कमाब तो पता लागे तो। जब जाबे ना तो मने कहे, खइहे का, का खाब हम? कहाँ से खरीदे मेकअप वेकअप के सामान? जब खाना ना पाउबे, तो मेकअप के सामान तो का तनिक तू जाके बना ना सकते कि बनाए ली? दिमाग हमारा दिन ना खराब करू बस। बस सब दिमाग खराब हो जाए। ए यार, लगाओ भाई, कै नंबर पर? इतना दिन हो गया, एक टाइम पे तू खाना ना दे यहाँ। कतो ओका बने देती है, कतो रोटी बने देती है, सब्जी ना अरे, यहाँ देख लिया। हाँ। हेलो, का तई हम घरे कभो कभो खाना बनाए कि ना है? सही है कि ना है? देखे? चला ठीक है, रखा। अब बोला, तोका कहा तनी जाके बनाई ले, तब तो फिर नखरा करे लगबे, चिल्लाए लगबे हमरे ऊपर। भा विश्वास की ना है, झूठ ना बोल। तू यार फालतू में आ गया यार, हमने तुमके बीच में का मतलब नाम पकड़ावे के? ठीक करे भैया, सही तो मतलब बता दी, तब खराब हो गए यार। आयो रे माँ। बात कर ले, मेरा का मतलब है? हाँ। अब झगड़ा लड़ाई ना कर, जाए बनाई ले। मिलते ही कहा नहीं साथ है। अब एक चीज तो बताया सही। अब हम काम में ना जाब। कैसे ना जाब? हम घरे ना। कामे जाबे, नहीं तो घरे खर्चा कैसे चली? चले चाहिए, चले, हम बात है। चाहे चले, चाहे भैया जी, अब कामे जाए, खाना बनवत है, झाड़ू पोछा सब करत है। तो का खाना बने का तब तो हम पूजा करें। तब तो तोहार बाप कहे कि ऐसी तो कम है, अपन बिटिया देत ही, जौन सुशील यह एकदम मारे घर दुआर एकदम तोहार चमका दे। सही तो कहे हैं, कहूँ जाई तो ना, यहीं घरे रह के रीले तो बनाई थे। खाना वाना खाए में जा भैया, होटल खा, दिन बीतता है, बताओ, जाते होटल खा, चाहे तू बनवा, चाहे जिन बनवा। चलिए, हम तू का कर जाता यार, हम का दे मरी बीच में। ना तू रह जाए क्या, तो काम देखा भैया, अब तू हमरे बीचे में आई बोल दे यार, जहाँ लट्ठी पोस बोल दे यार तू। अब इनका मनबढ़ हो गई। सही बोले तो गुस्सा तोरे लागत है। मनबढ़ हो गई, जानते नहीं। अरे, जौन रहा हम सही बता दी, वहीं झूठो बोली की हो। तब तो बाप इनके कहे, "भैया, तू टेंशन जिन ल्या, चौका, बर्तन, खाना, पीना, लत्ता, कपड़ा सब धोइए। हियाँ आए के बाद धोइए ना, कुछ ना है।" सुन ना पाया, धोइए कहे नहीं। धोइए? सही सुन ना पाया। हाँ, तो भैया, धोती नहीं। हमरे बाप के ऊपर पहले जाना, हाँ। जौन कहे सब सही। हाँ, हाँ, हाँ। देख, चला था, मुँह पकड़त गया हमारे, मुँह पकड़त गया। अरे यार, अबे यहाँ का दूसर के वाय पकड़े, दूसर के वाय पकड़े, तब खराब लागे। भैया, चार आदमी देखा था, बताओ, का का आदमी, बताओ, गाँव देश का आदमी, का का आदमी, बताओ। का कहत हइये? मियाँ बीबी सब का होत है झगड़ा। और का? ना, भैया, जौन बनवत यहाँ चारों का देखा था ना आदमी, गुस्सा ही ना, पहले ही बताओ तू। दुनिया बनवती है तब तो नहीं। सबके बात जिनकर हम तोहार बात। हैं, तब आगे बढ़ाई हैं इनका। चल के इज्जत से खाना बनाओ। भैया सही बोला था। इनका कहा था। तो का ना कहती यार, भैया तू शांत रह, तू भी हाथ जोड़ के तू जा। चल, चल। चल। चला ना, ठीक ना हो तो का बता देते हैं हम। चला। चला, चिल्लाना ज्यादा। हाँ, आवा। आवा। ओकर तो जानत ना है, जानती है? पूरे गाँव में अब ढिंढोरा पीट दे कि फलाना मेहरा वैसे है। आवा। हमका का पता? तोहका कुछ न पता रहे। कहा तही? सुना अभी, हमार कान खोल की बात। चाय बनाई दे, दो रोटी बनाई दे और सब्जी बनाई दे, बस थोड़ खा ली, हम जाई काम। जात बनाई दे। काहे का? हमार पैर दर्द होए लग बा। तो हाँ, यह रोज के नाटक है। हम कहा दे आज, सिर्फ आज बने दे बस, आज के बाद हम बने देबे। पक्का? सच्ची। ये लेकिन तू रोज हमका है कि रोज बस आज बना दे, आज लास्ट दिन, बाकी ओकर बाद हम बना लेबे। विश्वास में ना होता, जान ले, बस हमरे हियाँ उतरता ना, हियाँ ना उतरता है। कहा तो ही कि आज बना ला, आज के बाद ना बनाएंगे। चला ठीक है, हम जाते ही बनाई ले, लेकिन कल से। ठीक हाँ, है। ना हो, ना बनउबे। ठीक है।